भजन के बाद बिरहा तो। लेकिन भजन कहे हैं। हाँ। भजन, आदत बुरी सुधार लो, बस हो गई भजन। आदत बुरी सुधार लो, बस हो गई भजन। मन की तरंग मार लो, बस हो गई। नेकी सभी के साथ में जितनी बने करो, नेकी सभी के साथ में जितनी बने करो, मत सिर बदी का भार लो, बस हो गई। तुम्हें भला बुरा कहें, कर दो उन्हें क्षमा, वाणी के स्वर सुधार लो, बस हो गई। ये मुखारबिंद से हमेशा शुद्ध साफ, दूसरे के मोहइ लायक शब्द बोले के चाही। हाँ। यही बदे बड़े बड़े महापुरुष इशारा कहेन कि बोली एक अमोल है, जो कोई बोले जान, अहिए तराजू तौल के तब मुख बाहर। जवन अपुआ खराब लागइ, कबो दूसरे के साथे प्रयोग ना करे के चाही। हाँ। ई इंसान दूसरे से बड़ी इज्जत, बड़ा सम्मान चाहत है, लेकिन दूसरे के सम्मान दे ना चाहत है। सम्मान अइसन है कि रुपये पैसे धन दौलत से ना खरीदे जा सकत। सम्मान देहे पे सम्मान। एहमे देखत है मजे के सास लोगे बैठी हैं। सास लोगे ई समझत हिन कि हमार पतोह जहिया कंप्यूटर भई रहे। हाँ, बटन दबाव धरम खड़ी होई है। हाँ, चार पतोह घरे में रहत हिन, हाँ। सास तिरछा लखत की एड़ा झहरावत की चलत है। अरे बूढ़ा माई। हाँ, और अगर एक बिटिया अपने घरे में तो ओका बदे बोल धरोई दे, बहनी हमार पता ना हाँ, कैसे होई है? सोचा, अइसन सोच रखे वाली सासु का भगवती ले जाए। हाँ, दोपहर है। अब हाँ, अद्धा ही मारबा गोई। हाँ। यह नाते कैसन सोच रखे वाली सास की ज्ञान होए के चाही। एक ऐसा समय रहा, हमहू बहू के रूप में परिवार में आए रहे। हाँ। हमहू के मान सम्मान के, प्यार दुलार के जरूरत रही। अगर ई मन में भाव रहे, तो बतावा, केहू सास पतोह के ताड़ना करे? ना। कबहू नहीं। ना, जवन सास बियाह परे के एक महीने पहिले से गोतिन पड़ोसन के बोलाई के सुरती सुपारी मिठाई, उहिम जे दुलहन बलहिन पान ओन ना खाए सीखे रहती, वो घुघुटे के आड़े आड़े सीख लिए थे। हाँ। हैं? बियाह एक दिन डीजे बाजा, अंग्रेजी बाजा, बैंड बाजा बजवाए, तब घर में पतोह लियावा थे। हाँ। और 4-6 महीने बीत गया तो ससुए पतोह के बैंड बजावे लिया घर। वाह। यही जगह समझे के जरूर, जैसे उ तोहार बिटिया है, जौन बदे बोल रोवत है, हाँ। वैसे यह केहू के बिटिया है। अगर इनका बिटिया के दर्जा दे, तो तोहार बिटिया के दर्जा ना पावे, तो बतावा। वाह। पहले शुरू तो करा। यही नाते पर के भैया, हाँ। जानवर कहइ भरे के जानवर है, ये बड़े जानकार होत हैं। इनका ट्यूशन पढ़ावा जाए, इनका तो मॉन्टेसरी खुली बा। हाँ। लेकिन जवन इंसान बहुत बड़ के ज्ञानी बन के घूमाता, इनका समझाए बदे समय समय से बड़ बड़े महापुरुष, बड़ बड़े महामानव मनई के रूप में आए के मनई के प्रयास करत है। लेकिन समझाएन कैसे भैया? कैसे? बड़के भैया, हाँ। ध्यान हमारी भजन पे, कहना बा। आओ। हाय, तो भरमत भरमत लख चौरासी, पायो मानुष तन शुभ राशि। अब बदमाशी भैया जन ले ब्याचे। लख चौरासी भरम के पाँव पर अटके आए, अब की पासा ना पड़ा फिर चौरासी। हजारों बरस कीट पतिंगा, कीड़ा मकोड़ा बनते बनते, अब की मालिक सुनहरा अवसर मनई के तन देहे बा। हाँ। डोले बोले समझाई के बुद्धि विवेक क्षमता देहे। कहूँ गाय भैंस बैल बनाई देहे हो, 1 रुपये का घूस दे के बदलवावे के चांस नाहीं रहा। हाँ। हम तो यह मनाई थे दोहाई मालिक की, जना भैंस नाहीं बनाए, न कइयो लीटर दूध दे पाए। हाँ। तो बतावा मनई का पोजीशन रहत। हाँ। लेकिन मनई, ई मनई के तन पाए के मानवता से दूर भागत है। यही नाते भजन में समझावत है। हाय, अरे कौनो बनवा रे भई, कौनो बनवा, एक दिन उड़ जइहैं मयनवा, कौनो बनवा, एक दिन। जय हो। ओ कौनो बनवा, राम कौनो बनवा, एक दिन उड़ जइहैं मयनवा, कौनो बनवा। भजन में इशारा कहन, एक दिन उड़ जइहैं मयनवा। कौनो बनवा। इतना सुंदर में बोला था, इतना प्यार से जवन सुनत हमें से बाहर हो जाए। हाँ। और जब निकरे लागे तो संसार के एकर डिग्री, एकर सर्टिफिकेट एका रोक न पाए। इनाम के आधार कार्ड दिखाई देबा त बच जाबे। यही नाते भजन में समझावत है। हाय, यही नगरी का यह रीत बा, जे जाई ते जाई जी। यह दुनिया में ई जिन जाना यही रहब, ऊ सबके सिरे बिसाई जी। के बचे? समझि समझि के चाल चला, करतब की करा कमाई जी। जय हो। अरे मिट्टिया में मिट्टी मिली है, जस अपजस दुनिया गाई जी। जय हो। कहेन मिट्टी में मिट्टी मिली है, जस अपजस दुनिया। सही बात है, जेकरे साथे जवन व्यवहार बर्ताव किहे रहबे, वही वतनन के गुणगान और बखान होए। कहत है, एक आदमी के मर गए, पूरा गांव दुखी होइ जात है। जब तक रहा बहादुर, सब सुख दुख में साथ देत रहा। एक आदमी मर गए, गांव खुश होइ जात, गांव से चैन के नींद सोवा भैया, जब तक रहा नींद हराम कइ दिहे रहा। ये हरा जेकर सास सपूत रहत हैं, पतोह बहुत माने रहत हैं। मरि उरि गए के बाद पतोह कतहु कहत है, दिहे कहत है, "का बताई बहनी, जब से अम्मा मरि गई तब से हमरे अगवा नियार होई।" आ जब नालायक रहत है ना, तो कहत है, "बहनी चांडाल रहे, जब से मरि गई तब से राज के फाइल भा।" ई सहूर और व्यवहार के ऊपर कहा जात भैया कि आवा ऐसा काम करी कि ना रहे के बाद धरती पे कितना दिन तक नाम रहे। तो एक बात और समझाएन। हाँ। तो पीना खाना मौज उड़ाना, पीना खाना मौज उड़ाना। पीना खाना मौज उड़ाना, मंदिर जाना, दान लुटाना, एक दिन होइ जइहै सपनवा कोनो बनावा। कहेन पीना खाना मौज उड़ाना, मंदिर जाना, दान लुटाना, हाँ। ई नाना प्रकार के कार्य तबे तक संभव बा जब तक एकर अंदर बोले वाला बा। जब एमे से निकल जाए तो एकरे द्वारा कौनो काम होए वाला है? हाँ। जौने शरीर पे बड़ा नाज किहे है, जौने शरीर पे बड़ा गुमान किहे है, एकर कीमत चाहे के भरुका से ज्यादा जिन समझे। हाँ। यही नाते जब तक भरुका में चाह रहत है, बार बार ओंठे के लगावा जात रहत है। जब चाह खतम होइ जात के कहाँ फेंकत रहते दया माया ओसे। वैसे जब तक बोले वाला है, हमें लड़की अलग, बाबू बाबू, दुल्हन अलग प्यार करता। हाँ। लेकिन जब बोले वाला निकल के तुरंत बंधन बा। हाँ, चाहे कहियो लाख लेंटर हो एक बार। यही जगह समझावत है भैया। हाँ। लेकिन एक बात और कहेन। हाँ। हाय, अरे दूरी परी रे भैया, दूरी परी, अगामापुर नगरी दूर परी। ए दूर परी भैया, दूर परी, अगामापुर नगरी दूर परी। भजन में इशारा कहेन अगामपुर नगरी दूर परी। दूर के मतलब कितना जने अमेरिका को हर समझे ले आगा थे। हाँ। लेकिन जब एका गम से फुर्सत ही नहीं, तो अगम दिखाई कहाँ? देश के बैर विरोध, कलह कलेश, नफरत घृणा जेका भर लिहे है, हाँ। तो में अच्छी बात कहाँ प्रवेश करे? ले जाए के बाल्टी चेहटा से बराबर भर ले, भर ले। ले जाए के गंगा जी में बोरा, बतावा कई बूंद पानी आए, तो पहले से चेहटा भरे है। यही नाते समझावत है, पावन पवित्र आत्मा का स्वच्छ और साफ रखा। ठंडा लागे बदे कमरा में एसी लगाई दिहे है। हाँ। और कपारे में हीटर चलत है, बताओ कैसे ठंडा लागे? हाँ। जब ई मोटर ठंडा रहे तो ठंडा सोचे। हाँ, हाँ। यही नाते एक बात भजन में और कहन भैया। का हो? सात स्वर्ग अपवर्ग लिखत है, तापर नदिया गहरी। हरे नावन बेड़ा, हरे मुसाफिर, हरे कैसे मन उतरी, अगामपुर नगरी दूर परी। जय हो। जिया, जिया। एक बात बड़ी मार्मिक महापुरुष से इशारा के हैं। हाँ। संगन साथी हंस अकेला, हर कौने बन बिचरी। कहो अकेले जाए काहे कहत हैं? इतने बड़वारे गांव में बसा है, पचासन परानी परिवार हमारे, तो मरद कहे तो चार छह जने साथे जाबे के। हाँ। बा विश्वास आज तक के हुआ बा? नहीं। इतना परिवार भरा बा, लेकिन बुढ़िया माई के साथे के हुआ? हैं? क्यों न? इही नाते महापुरुष इशारा कहन, साथी हैं तो सिर्फ गंगा के जल बिंदु पान तक, परिवार के लोग जाएंगे तो केवल मसान तक, अर्धांगिनी भी बढ़ेगी तो केवल मकान तक, वाह। बेटवा हक निभाएगा तो अग्निदान तक। वाह। पांच फेर बाप के चिते गोठ किया भले लगाई दिए, कहे बेटवा साथे जरा हो बतावा। इसके तो आगे भजन ही है साथी, हरि के भजन बिन अकेला रहेगा। यह नाते समझावत हैं, ई मानव तन मात्र एह बदे ना मिले, तो कहियो बीघा जमीन लिखाए, तो कहियो तल्ला मकान बनाए, तो कहियो करोड़ बैंक बैलेंस कइ दे। हाँ। इतनन के मतलब नाई ने। एह मानव स्वरूप पाए के मतलब मालिक को याद करा, ऐसे शक्ति कौन जौन पूरे संसार के संचालित करत है। ऐसे प्रभु परमात्मा के जानकारी बदे मानव शरीर मिली बा। वाह। तो एक बात और कहन भैया। हाँ। संगन साथी हंस अकेला, हर कौने बन बिचरी। अरे हे मन बावरी याद कर, हरे सतगुरु बाधरी, अगामपुर नगरी दूर परी। लास्ट में कहें सतगुरु बाँह धरी। हाँ। भक्ति करे के सुप्रीम पावर मालिक इंसान के अलावा केहू के देहे नाई ने। ये जानवर जौन भक्ति ना कर सकते हैं, तो सुनहरा अवसर मालिक, यह सुनहरा अवसर के गफलत में ना गवा, प्रभु परमात्मा के जानकारी करे। एक बात और समझाएन भैया कि बिन चित रहे सत्य ना। जब चित सही रहा तबे सच्ची रास्ता दिखात है। हाँ। सामने से गाड़ी आवत बा, हारन बड़े जोर से देत है। ध्यान दूसरी ओर बा त हारने का आवाज सुनात ना है। आज एक जने कोहरा में साफाई बच गए। हाय, हाय, हाय। एक हाथे साइकिल का हैंडल पकड़ी, एक हाथे काने के मोबाइल लगाए, "हेलो, हेलो डार्लिंग, बाटू भले?" बाटू भले। भाई जो कहे हर गाड़ी हारन देत तो सुनात नाहीं। वाह। अरे तब तक भाई के मसके अर्र हो गए। संजोग इतना बढ़िया रहा, चारों चक्का के बीच में पड़ गए। हाँ। गाड़ी सर धोपर का ही निकल गई। वाह। साफाई बचेन, किहन उनी फुट के रह लागन खड़ा होके रोवे, तब तक हमहू से पहुंची। गाड़ी रोक के उठाए, हम कहे, "भैया, अब तो बच गया है, अब का रोवत है?" हाँ। कहे, "भाई, हमें पिछवा लिखा बा, फिर मिलेंगे।" हाँ, वही के मारी रोवत रहे। हम कहे, "हे, कहियो दाम रे, होश से रहबत कुछ बिगाड़ न पाए।" हाँ। यह नाते जौन दस्ताना चला, तो हम इंसान है। आ जवन दुई चक्का के साइकिल चलात, वह इंसान है। वाह। अंतर धर सोच के सोचा न, 10 टायरा गाड़ी। वैसे तो इस समय कितना साइकिल है, टरके वाले के घंटी मारत है। हाँ। सार पगलान बा, पिए बा। पिए सार। जबकि बड़के भैया, ई ज्ञान होत जब स्टीयरिंग पकड़त है ड्राइवर, तो यह मनाए के मालिक चक्का के नीचे हमरे चींटी नहीं आवे। वाह। वो हमरे ना के परिवार का है, लेकिन का करबा जब दुई चक्का का हम साइकिल ना संभाल पावत है, तो कैसे 10 टायरा संभाले? हाँ। अब संभल के चली, इंसानी चोला पाए है, इंसानियत के हमेशा परिचय दे। यही नाते भजन में एक बात और कहन भैया। हेलो। हाय, ये कहना है, भूल करा क्यों हर पे दोष लगाता है। कामदेव सा सुंदर काया तुमको दिया विधाता है। कामदेव सा सुंदर काया तुमको दिया विधाता है। कामदेव सा सुंदर काया तुमको दिया विधाता है। पैर दिए हैं सत्संगत को कस करने नहीं आता है। सत्संगत। हाथ दिए हैं सेवा करन को, जस केहू नहीं कमाता है। सेवा करे जगह मारत है। कान दिए हरि कथा सुनन को, सुनने में अलसाता है। नयन दिए हैं दरस परस के, सो तुमको नहीं भाता है। नाक दिए हैं सुगंध के, क्यों गंदापन ओलियाता है। इन्हें बार बार फिल्टर करे बदे, मुहा कहीं होके है। आंड बांड बतियाता, मुख से भजन करत शरमाता है। कहेन अंड बंड बतियाता, मुख से भजन करत शरमाता है। सही बात है, जितना मुँह से खराब शब्द निकल जात है, उतना अच्छा निकल ना पावत। हर इंसान का प्रयास करे के चाही, अच्छी से अच्छी वाणी बोली, अच्छे शब्द का प्रयोग करी, वह हमार बड़प्पन है बड़के भैया। तो देखें, भजन के अंतिम बंद में कहना बा। का हो? हर महगू कहा अनारी, हर ई धन राखा भाई संभारी, भारी बोझ गरदनवा, कनो मनवा भारी। हे! बड़के भैया, गर्दन बोझा के मतलब पैरा लट्ठा के बोझ नाय कहेन। हाँ। इंसानियत मानवता के। वाह। एक इंसान के सम्मान में चार सूत्र लागू होत है। हाँ। ईमानदारी, जिम्मेदारी, जवाबदारी, जानकारी। वाह। जहाँ भी आप रहें, ईमानदारी से रहें, आपका हमेशा मनोबल उठा रहे। हाँ। दूसरी चीज जिम्मेदारी, जवन जिम्मेदारी मिले ओका बखूबी निभाए के प्रयास करे के चाही। महतारी बाप पैदा कहेन, जियान खियान, पढ़ाए लिखाए, शादी बियाह के एक सामाजिक काउंटर पे खड़ा कइ देहेन। अब बुढ़ाई जाए, चले फिरे में असमर्थ होइ गए, कहूँ खटिए उटिए कट के तो लड़के जान तो का कहत है, "ए बाबू, खटियो पछवरवा कइ देता।" हाँ, ही गन्हाता है। सोचा, जवन महतारी पैदा के दुनिया के पहचान कराए से बाबू हैं, ये मौसा है, फूफा है, उनका कहे बोले चुप्पे रहो। सोचा। हेलो। करके भैया, संसार में धरती पे माता पिता से बड़ा कोई देवता ना है, जो माता पिता के पूजे पूरे संसार में इनसे बड़ा कोई देवता नहीं। तो यही नाते समझाए। तीसरी चीज जवाबदारी, आप अपुआ का अनुशासित समझे। हाँ। गलती भय तो दू थबड़ा मार के समझावे वाला बा। अगर मन में भाव रहत, बताओ केहू से गलती होए? ना है। कबहूँ ना। चौथी चीज जानकारी, जाना कि हमार माता पिता है, जाना कि हमार परिवार, जाना कि हमार समाज, जाना कि हमार देश। देश आपन समझन, फांसी में झूल गए। करके भैया, हरे ई धन राखा भाई समारी, भारी बोझा गरदनवा का भारी। भारी बोझा। बीच भोरे में उमरिया जाए बीत, जाए दिन बानत बाटे दिन मीठे ऊ कहवई बा भैया, बिगाड़े कसाई हो व्यतीत।